हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा मेरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन, कमेंट में ज़रूर बतइहें। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइहें। तो भैया रे, आप सबका नाग पंचमी के हार्दिक शुभकामना। और तो हमरे के यहाँ देहात में का बोला जात हो का, गुड़ई। तो आज गुड़ई आटे, जहाँ की जौन की दूध लावा चढ़ावा जात है सुबह सुबह नाग देवता का। दूध बनाए, मतलब दूध रहत है, नाग बनावा जात है, बिच्छू बनावा जात है, सांप, गोजर, ये सब बनाए के आटा के, तो फिर दूध चढ़ावा जात है, जहाँ की कीड़ा, मतलब सांप के स्थान रहत है, जहाँ उनके घर बना रहत है, जेका बोलत हन बेमौर गाँव में। तो उहीं चढ़ावा जात है ई सब। तो और शाम की जहाँ तालाब रहत है, हुआँ खेला जात है। तालाब में शायद खेला जात कि दंगल उंगल होत है, अखाड़ा होत है बहुत सारा। और तो झूला झूला जात है शाम उम के दिन में सब। तो इहे त्योहार है आज गुड़ुई, वह मनावा जाए आज हमरे सब हियाँ। तो केरे केरे हियाँ कैसे कैसे होत है, एका सब कमेंट में बताइए ज़रूर। और हमरे हियाँ का कैसन होत है, एका सब आप सबका हम देखाउबे ब्लॉग में। अबे तक तो देखा चुकी होइत, असल में हम आज उनके दीदी के हियाँ आई, घरे ना गए हैं। कल दीदी हमरे बारिश भय रहे से, तो रोड खराब रहा, तो दीदी हमरे रोक लिहिन, जाए ना दिहिन ही, कहिन जिन जा, बारिश भवा। तो अबे हम दीदी के हियाँ अपने यही, तो शाम के हम जाब घरे, तो आप सबका हम वीडियो में देखौबे कि हमरे सब के यहाँ गुड़ुई कैसे होता है। अगर दंगल देखे जाए पाउब तो हुआँ वीडियो आप सबका देखौबे। गुन्नू, हम गुन्नू गाँव में घूमे निकली यही। कहाँ जात बाटू बेटा? कहाँ? काजल खिया? तो ए जात बाटे अपने कई बुआ खिया वहीं। बुआ खिया सोचत बाटी मम्मी बुआ खिया जात बाटिन, तो वहीं जाए बिना एकदम तैयार भय बाटिन। आवा चली फिर। हैं? बुआ से पूछे बाटे अपने? हैं? एक ही कहाँ चलबे? ओके, ओके चली। हियाँ पानी भरा बा ना? तो भैया, आप सब देखत हैं पीछे हरियाली। आज सावन में ई त्योहार जौन बाटे ना कि सावन में पड़त है, तो सावन के, हाँ? शायद 10-12 दिन कि 15 दिन बाद पड़त है सावन, ई त्योहार सावन में। तो मौसम आप सब देखत ही बद्दल वाला बा, काहे से सावन में बहुत ज़्यादा बारिश होत है। ई भी एकदम मौसम बारिश वाला बना बाटे, पर बारिश की वजह से कितना हरा भरा रहत है कुल। कहाँ बेटा, क्या कर रहे हो? हाँ बेटा, छुड़ा दो तो, और छुड़ा दो। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहें, आगे सीन आप सबका बाद में हम दिखाउबे। दीदी खिया के हमरे देखे हरा भरा चीज कितना मस्त लागत बा ये कुल। हाँ मुन्नू, बोलो गुड मॉर्निंग, बोलो। कह दो गुड। इसको मत, अच्छा ये तुम्हारा मोबाइल है? बोलो गुड मॉर्निंग। Good morning. कैसे हो आप लोग? आप लोग कैसे हो? अच्छे हो? अच्छे हो? चाय पी लिए? चाय पी लिए। खाना खा लिए? खाना खा लिए। कब आओगे? कब आएंगे? आप सबका आप सबका स्वागत है हो गए हमारे हमारे वीडियो में। वीडियो में। आप सबका स्वागत है हमारे गुनगुन के वीडियो में। ऐसे बोला। खरी होबा। खरी होई? काहे का बच्चा? हाँ? कैसे चलबू? कैसे चलबे? हाँ। अबे चलो, पापा के लिया ली तबे तो चली। अबे तो पापा के बतावा ना बा, पापा को चलो बता दें फिर चले ना। चलो पापा को बता दें फिर चले। तो भैया रे, आप सबका अगर हमारा वीडियो अच्छा लाग हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करिहें, और वीडियो में कोनो गलती हो तो माफ़ करत जइहें। तो भैया रे, आप सब ऐसे सपोर्ट करत रहे हमारे प्यारी दीदी हरे और भाभी हरे। दीदी, का बा? बहुत उदास बाटू, काहे का? नाही, कहाँ उदास है? मोबाइल देखत बैठी हूँ। नाही, नई नई धोती पहने बाटू, ये भी। का धोती थोड़ी देखत है, हम तो मोबाइल देखत है। का पता, धोती न देखत हो भाई, नई नई पहने बाटू। काहे से और को धोती पहिरत नाही नई ना। अरे मतलब तो आज एकदम नई बा, हमार कुछ पुरान होई गई बाटे। सावन लाग गा है, धोती तो हरी पहिन लेही, लेकिन चूड़ी हरी नाय ना, उहे सोचत है। हम तो हरी हरी चूड़ी पहने ही है। तू पहिन ले है ना, तू उहे सोचत हाँ, तो हमार धोती हरी ना बा, चूड़ी बा हरी। ता हरी धोती बा, चूड़ी ना बा। आज मौसम कितना अच्छा है। गर्मी ना बा आज। गर्मी ना है ना, बदरी है, बस बदरी नहीं है, बारिश ना होती है। ऐसे बारिश के अब जरूरत बा। जब तक धान ना लाग रहन, तब तक डेली बारिश होत रही। अब धान लग गा है, हाँ, गलत बोलत बाटू। जब तक बियान निचकान रहा, तब तक बारिश बा। बियान बीत गया है, अब ना होती है बारिश। अहीं, मतलब लहंगा ना पहिने बारिश, लहंगा ना पहिने देन भगवान बस। हाँ, बरसत तो ना रहन, हमका सब कहत रही पहिर ला लहंगा, फिर आधा एक घंटा में बारिश होला, हमके भले पहिने ना, तुरंते निकलउ पड़ गया। अच्छा ना लागे कचर पचर में लहंगा होगा। ई है बराती वाले नाचब ना बंद करें, भर दिन से भगवान बरसात। ज्यादा बरसबे ना बहन, उतना ना बारिश इनके सबके लिए ठंडा रहा, बस जान ला। रहा, उतना पानी बहा बहा सब नाचत। हाँ, जितना बारिश बा। अब चला गए वीडियो शूट करे, हम तो यही काम करा जाए, आराम करावे। चला, हम तू आज कुछ शूट करी। का बनाबू? कैमरा चलावे वाले है ये ना, ना का करबू? अपना कैमरा चलाबू, वीडियो बनाबू? हैं? आय? सास गुन्नू बाटन दू जने ना, दे दे कैमरा चलाए दे। तो वहाँ दोनों जने पलाई तोड़े हैं। आज गुन्नू जब से आए बाटन तब से खेली नहीं। केवाड़ा पलाई पाए हैं, खेलतो रही हैं सब कोई। शशांक साथ 3 दिन से उनकी तरह। सब तोड़ो तो एकदम चूर मूर के डालत बाटेन। कौनो काम का नाहीं। लगाए दे, यहाँ काट के निकाले रहे किनारे किनारे। ना तोड़ा भैया। मोबाइल पाई, मोबाइल ले आए। दिखाओ गुन्नू मोबाइलिया आप है। गुन्नू? गुन्नू हमरे पास मोबाइल पाई। कितने खरीदू मोबाइलिया गुन्नू? बतला ले, माई बतला। हे गुन्नू, के कम में आत हू तू बेटवा? गुन्नू, माँ पहले बात सुना। पापा। अरे माई। पहले माँ बात सुना। हे सुना, कौन फूफा सबसे ज्यादा मया आथे? पहले बता। बोला। ए, ना बेटा, गंदी बात है। पहले ए मुलखा। ए, गुन्नू, ए मुलखा पहले। कौन फूफा मया आथे, बता दे तो। कौन फूफा तोका मया आथे? छोटके फूफू। भैया, छोटके फूफा का है, चारों दिन ना भवा मया लागन ज्यादा। कहिए सबसे ज्यादा छोटके फूफा मया आथे। अब बुआ के कौन बुआ मया आथे? कहिए छोटकी बुआ मया आथे। और कह दे, "तू केका मया आथे सबसे ज्यादा?" कहिए, "हम पापा मया आइथे।" अम्मी कोनो गिनतिये ना बा। दोनों वही। अब जाने से नान के नहीं नहवाए धोवाए, लैट्रिन हम साफ करे। वो सेवा करत रही भाई, बिगाड़ ना करत रहन ना। तू मारत रहो, बुआ बचावत रही ना, ये भी ना कहत बुआ ज्यादा मारा। हमार गलवा बे खजुआत बा। जब तक एकदम पचे ना, तब तक खजुआबे करी। पचा तो है ना, वो खजुआ। चेहरा पे मैच करता है ऊपर से। इतना हँसी आवत रही, वो दिन इतना हँसी आवत रही, पूछा जे। और सत्यम कहा था, "सीरियस काहे ना होती है मामी?" हमके सीरियस होत है, अंदर से सीरियस है, लेकिन चेहरा पे हँसी आ ही जाती है देखे के बाद। ए शशांक, नवाजी ना करा। पहिया से गए ना, जब काटे ऐसे दूध है, वो हाथों ले मारे ना, तो पकड़ के उचार के पाई के, फिर गए सब कुछ, मतलब, ये पेट्रोल टंकी के लगे, वो कटबे बा, पेट्रोल लगे, तब कोनो फायदा नहीं है। घरे गए, ठंडा तेलो लगाए, जैसे ठंडा तेलो लगा, ऐसे फूला चला आए ओठवा। पहले ओठवा अकेल रहा, हमके का पता ओठवा अकेले रहे। फिर भैया गलवा, अखिया, गटइया सब इकट्ठा होइ गए। तो संगवा कहीं देखे, फोटो ले तो। तीन, चार। का ले बटे शशांक? दीदी मोबाइल। दू ठो मोबाइल लेना चाहत हो, एक ठो तू ले ले। केका देबा मोबाइलिया बतलाए बिना? अम्मी तो, मामी का। जा के लेके आवा तू। नहीं, चाकल अपने बड़ी भैया वाली। तू ले रहा बेटू मोबाइल, हमका ना चाहिए। पलैया सन के औड़ा पलैया खराब हो गई रही ना, तो वो मिस्त्री बोला और कुछ सब में लग गया। तो देखो बेटा, ठीक है। अबकी वाला ज्यादा मतलब उ बा ना। अबकी ज्यादा अच्छा लगा? हाँ, नाही, तबकी वाला ज्यादा अच्छा लगा। वाला ज्यादा अच्छा लगा। अबकी वाला कम अच्छा लगा। अबकी वाले में लीपा पोता बा, जो लिखा उखा बाटे, जैसे लागत बा पन्नी चढ़ावा रहा है, मगर पन्नी ना चढ़ावा बा ना। पन्नी चढ़ाई बा। अच्छा, ये जो लिखा बा, मगर पन्नी में ना लिखा बा, कुंवारा पन्नी में ना लिखा, पलाई में लिखा, बाकी पन्नी ऊपर से चढ़ाई है, बदो में तो ई बिना अच्छो ना लागत बा, जोन लिखा बाटे। सिंपल हो तो ठीक है। हो सकत हो ओकरे लग ज्यादा मजबूती हो, इतना पता ना कैसे निकल जाता ना, बेटवा ठीक है। का लाए बेटा, बेटवा? मोबाइल?